हमका पैसा नहीं दे। हाँ, दा। ना। चला, ठीक है। बोहनी भई तो भैया हमार, अउ का लेवे वाला बा गौना उना? पोप ले, कोको पोक ले ले, पोपो ले ले, पोक पोक ले ले, पोको ले ले, पोक पोक ले ले, हे पोक पोक ले ले, पोको ले ले, पोको ले ले, पोक पोक ले ले, हो पोक पोक ले ले, पोक पोक, कोको पोको ले ले, कोको पोक ले ले, पोक पोक, कोको पोको ले ले, हे पोक पोक ले ले, पोके पोकी ले ले, पोकी ले ले, पोका ले ले, पोकी पोका ले ले, पोकी ले ले, पोका ले ले, हे पोक ले ले। का बेचत है भैया? अरे, तो हम कपड़ा बेचत है। कैसे, लड़के ले, सियान के लिए है? ना, लड़का सियान के कुल है। दिखावा तब। दिखउबा, दे देबे। जैसे कहा, का दिखाई दे? दिखावा, अच्छा रहे, लेब ना है तो इतराज ना करे, तो फिर अरे हाँ, तो बढ़िया रहे, कलकत्ता माल है, बढ़िया है। बहुत लोग कलकत्ता दिखा, लोकल दिखाई देती। ना, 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 बढ़िया माल है, कलकत्ता का है। पोकी है, पोका है, पोक है, पोक ले ले। का दे? का लेबा, बतावा में से? साड़ी रखे हैं? हाँ, साड़ी है, पोकी है, पोका है, हे पोक है, का दे? सड़िया लेबे, कितने देबे सड़िया? सड़िया 1000 रुपया का है। देखा दादा, 1000 के नाही। हाँ। अगर 500 के आवत हो, दे दे। जब नाही ले, ना, ना पड़ पाए, अरे दादा, दादा, छीन लिया का, ई बतावा? अरे छीन का लिया, ना पड़ पाए, पोकी लेबू, पोका लेबू, बतावा। नाही तो ये जब पता पड़े तब इंसान ले। ना, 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 ना पड़ पाए। नहीं, अरे देखो, दे जाने। अरे दिहे कहाँ जाए, लेबू है ना, माँ धंधा टाइम आए, पोकी अरे पोका ना लेबू। जब ले गया तब तुम काहे है? अरे तो हाँ, ये 5 रुपये कहाँ पड़ पाए, 1000 का है। आजकल तिगुना दाम करत ही सब। हाँ, हम कलकत्ता वाले हैं, ये सब ऐसे धंधा ना करे हैं। नहीं दादा, बहुत जरूरी रहा। ना, ना, 5 ना पड़ पाए। कथा सुनाई के रहा, नहीं दे। ना, ना, ना पड़ पाए। पोकी ले ले, पोका ले ले, एक पोक ले ले, पोका, पोक, ना, ना, ना पड़ पा भैया। अरे कितना और लेबे? हाँ? और कितना लेबे? एक दाम पड़े अगर कहाँ 450 रुपया के। चलो तो हमको पड़ते जो है, दे तब 450 के निकाल दे तब। 450? हाँ। ना, भूल गए, भूल, 950 रुपया भूल गए हो। अरे दादा, दादा, ना ले, ना ले पाऊंगा जा, भैया। ले जा तब। ना लेबे तो ले जा, और का करी? पोकी ले ले, पोका ले ले, एक पोक ले ले, पोका पोक ले ले, एक पो ले ले, पोको ले ले, पोकी ले ले, पोक पोक ले ले, पोका ले ले, पोकी ले ले, पोका ले ले, पोक पोक ले ले, पोक ले ले। ए दादा, का बेचत हो? पोकी पोका, पोकी आए, हे पोक के पोक ले। अरे, का पोका पोक ले लेता हो? अरे, पोकी पोका, हे पोक के, दे पोक ले। तनी आओ अंदर, आए, मैं कथी तरह अरे, बाहर निकला, हम घरे ना पाए। अरे, हमरे किए क्यों ना, कैसे हम हाँ, निकले? हम भीतरे ना बेची, बाहरे आवा, बाहरे, बाहरे आवा। अच्छा, रुका, आवत है। आवा। जल्दी आवा, जल्दी से। आवत है, आवत है। हाँ, का चाहे? अरे, कुछ खटिया उटिया बिछाए, भुइयाँ मा कपड़वा गंदा हो जाए। ना, तो का मेरा सोफा लगवाई थे ना। अच्छा। पोकी ले, पोका ले, पोक, पोक, का पोक ले ले। का चाहे? ये मेरे समझ में सही से बतावा, ये समझ में नहीं, पता नहीं का पोका, पोका। पोकी लेबू, पोका लेबू, पोक, पोक लेबू, का लेबू? समझ में नहीं का पोकी का। अरे, पोक, पोक मतलब साड़ी, पोको मतलब पैंट शर्ट कपड़ा, और होपो पोक ले मतलब कमीज कुर्ता। तबे से बोला ना, कहाँ से आए तू जरा ऐसे बोलता है? हम कलकत्ता से, कलकत्ता से। कलकत्ता से दिखावा। हाँ? दिखावा। अच्छा, पोको देखाओ, पोको देखाओ, हे पोक ले। हमें ना, हमका साड़ी दिखावा, पता नहीं का कहा हाँ? तू। साड़ी पोको लेबू? अच्छा, पोको का तू? हाँ, पोको का तू का। दिखा दो। अरे, ई कलकत्ता वाली है। देखी। ई कलकत्ता वाली है। और देखी। ई बनारसी है। ई बनारसी है। ये देखो। ना, तीन ठी, और कुल बिकाए रस्तवा में, जिले उतरवाए लिहिन नाही। ई है, ई कलकत्ता का है। ये नहीं, बनारसी वाली। बनारसी वाली लेबू? हाँ, ये वाली। हाँ, तो 1500 रुपया का है। 200 रुपया दे बस हम। हाँ? हाँ, ना, ना, ये 200 रुपया का हमार हुआँ कलकत्ता में कंपनी चलत बा का? जा रहा तो ना ले, 200 देखो, देना जा रहा है। 200 पे? हाँ। ना, 200 ना, कहीं और कम बेसी कर दे, दे पोकी ले ला, पोका ले ला। कम कर दे, लेकिन बेसी ना करे। हाँ? कम कर दे, लेकिन बेसी ना करे, बताते हैं। ले ले, अच्छा, ले ले, ले ले, ले ले। 200 के ये दे दे। हाँ, बढ़िया माल है, दे दे। हाँ, हमको पैसा नहीं दे। हाँ, दा। ना। चला, ठीक है। बोहनी भई तो भैया हमार। अउ तो ले वाला बा गौना उना में। हम नहीं जाने, हम जाते हैं। चला, ठीक भैया, बोहनी होइ जाए। ले, ए, पोकी ले ले, पोका ले ले, हे, पोक ले ले, पोक, पोक ले ले, पोका ले ले, पोकी ले ले। अरे दादा, दादा। धंधा टाइम 9 सबे है। अरे, अरे दादा। अरे, ए, पोकी ले ले, पोका ले ले, हे, पोक ले ले, पोक, पोक ले ले, पोका ले ले, पोक, पोक ले ले। के चिल्लात बे, अरे का पोको पोक बोलत बे? ए, दादा, का है? आओ तो। पोक, पोक ले ले, पोक, पोक ले ले, पोका ले ले, पोक, पोक ले ले, पोक, पोक ले ले। इधर आओ भैया, इधर, इधर, इधर आवा। का लेबा? पोकी ले, का लेबा? पोकी ले, पोका लेबा? ए, पोका ले ले। हमें ना समझ में, पता नहीं क्या पोक, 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 पोक करता है तू। पोक, पोका। पोक, पोक का हुआ है? मतलब कपड़ा, कलकत्ता से कपड़ा बेचत है। तो सही से बोला ना, का ले आया था? भैया, हमारे यहाँ कलकत्ता में ना ऐसे बोला बेचे यार, कोकी पोका ले ले। ये गाँव देहात में आया, तू कलकत्ता में ना आई है। अरे, का ले, पोकी ले, पोका ले। अरे, कहते देखी का, का ले आ तू? हाँ? अब बताओ, का, का ले, हमका ये बताओ। पोकी मतलब साड़ी, पोकी मतलब साड़ी और पोक पोक मतलब कपड़ा और हे पोक पोक मतलब दादा वाला जो होते हैं कमीज उमीज, हाँ। ओका है। का लेबा? ई कहाँ घर है? अरे वो, ये जना उतरवाए ले रहे हैं, लेन दे के। अच्छा, ये सब छोड़ा, दा हमका वो पैंट शर्ट कपड़ा दे ला। पैंट शर्ट कपड़ा? हाँ, पैंट शर्ट। अरे दादा, आवा है, या इधर आ, या हाँ, इधर आ। उधर, उधर। का लेबा? वो पैंट शर्ट ना? अच्छा, दे इधर आओ, तू इधर आओ। हाँ। अरे दादा, दादा। गौनो नम कौबा बेचे ले वो वाला, हे तो हाँ। पोक ले ले, पोकी ले ले, पोका ले ले, भौजाई उजाई वाला हो तो साड़ी उड़ी के ले ले। ना, ना, हमें भौजाई मकल्ला ही है। हाँ? मकल्ला ही है। ई देखा, पैंट शर्ट कपड़ा है। हाँ। हाँ, 900 रुपया का है, डिब्बा सहित। 900 रुपया के? हाँ। और अगर ई खुल्ला लेबा तो ई 550 रुपया का है। और? बस, और ई वाला लेबा, ई पड़े का और जे ना, हाँ, 450 रुपया के। ये दोनों में एक मिलल बा यार, हाँ, दादा? हाँ, तो अलग अलग है ना, कंपनी अलग है, एक दूसरा कंपनी है। अच्छा, सब बात छोड़ा, हमका हेवी वाला लाइट लगे। कितने? हाँ, ले, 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 ले। सही लगावे, कितने देबे? कितने का? हाँ। हाँ, तो जितना बताओ, उतना देबे और का। नहीं, दाई, हमका का कहत ही, 300 रुपये दे दे। 300 का? हाँ। 300 ना पड़ पाए भैया, एक दाम कहबे पड़ा तो ठीक है। का? 500 रुपया दे दे। ना, ना, ज्यादा ला, ज्यादा उठाएंगे, 300 रुपये दे दे। हाँ? हाँ। 350 दे दे। कहाँ से 50 रुपये हम ले आए, ना है, 300 दे बस। 300 के? तो ठीक है, ले ले, चल, ले, दा, बोहनी टाइम आए, हाँ, करा बोहनी। अच्छा, रुका, निकालते हैं। अब भौजाई उजाई के हो, साड़ी ले ले, पोकी पोका ले, को बता, हाँ, ले ले, पोक पोक ले ले। अरे देखा भैया, बन के बैठा। एक, दो, हाँ। तीन, चार, पाँच, छः, ले। छः, छः मारा तीन, 300 रुपया। हाँ, सही। अरे हो, यह गौनम से भाई साहब 50 नोटिया चला था का? ए, गौनम ने सभी दीवाना है, देखा। अब एक जने हो, मेहरारू रन हो लेन है, हाँ। ओनाहू है 50-50 नोटिया दिहिन है, हाँ, सब ऐसे 50 है, चलत बका। ठीक है, पोकी पोका के केहू को बताओ, तो भौजाई उजाई हो तो। ठीक, ठीक, जा। अरे दादा। अरे, पोकी ले ले, पोका ले ले, हे पोक ले ले, पोका ले ले, हे पोक ले ले, पोकी ले ले, पोक पोक ले ले। बुझा, बुझा। का बेचत है? पोकी ले ले, पोका ले ले, हे पोक ले ले, पोक पोक ले ले, पोकी ले ले, पोका ले ले। और ना हिया हमने कहो भाई, गाय का पोका तो का पोकी पोका करता है? हाँ? का कहत है? पोकी मतलब का? हे पोक, पोकी ले, पोका ले ले। बस दादा, ई गाँव है, शहर ना हो। ये गाय भैंस पोका जो ना, ओका कहत हिन। हाँ। ऐसे खाबा तो सब बिगड़ जाइए। का चाहे? का कहा था तू? कपड़ा बेचे तो कपड़ा कलकत्ता देखा, से। हमरे भाइयों बियाह पड़ा बा। हाँ। जाने, सही कपड़ा लहाई लिया और साड़ी चाहे ये माल कपड़ा जो बेचना है लेना है, ओकर देख बाटे, अब पैसे लगाए दे देता रहे तो। अच्छा, का ले पोकी ले ला, पोका लेबा, ऐसा हे करा, पोक ले, का लेबा? हम सब ले ले, भाई। दादा हो, पियासा होगा बहुत देर देखा तैने। हाँ, हाँ, ये कहूँ पानी मिला? हाँ, हाँ, दादा, बम्बा मार जाना, कपड़ा से रख दे, हम दाल रखावत हई, और जाए दस पानी पी ले, ठीक बा? अच्छा, ठीक है, हाँ। लखन ना भैया। लखन तो दादा, विश्वास करा दादा, जाना, तू तनिको जो ना बड़ा। ना भाई। ना दादा, तो बेटवा सामान दादा, कबो ऐसे सोचा नहीं दादा, जाना। अरे दादा, दादा, देखा बचवा चोरा, जिन हम बहुत ना दादा, गरीब है। ना, ना दादा, तू घबरा मत, समझे दादा, बुढ़ापन दादा, बहुत इज्जत करी थी। ठीक, ठीक, अब पानी पी का हाँ दादा, खूब बढ़िया है, बम्बा भाई, जा। हाँ, अगर पोकी पोका चाहे, हे पोक पोक चाहे ना, हम बेराई लिया मावत है, ठीक, ठीक दादा, हाँ, हाँ, ठीक। ले लिया ना, हम चलता बम्बा चला दी का, लेकिन ना, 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 तू ही देखत रहा। ठीक, ठीक दादा। हम आवत है। ठीक है, आवत जा है। तो पी ले। अरे दादा, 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 पानी पी ले, ले, ले। पानी पियाई, एक कल खसक ले आई, चली हमारी फेरी करी का। चल। ए, कहाँ गए? हाँ, साइकिल, हाँ, साइकिल वाले, ए, कहाँ गए हो? ए, तो हमका अच्छा चूतिया बनाए भैया। यहाँ गौना चोरा बसहन का लइ गे, शर्मा पोकी पोका लइ गे, पोक पोक लइ गे, हे पोक पोक लइ ले, लइ गे सार। हम ना जान रहे ससुर चोर रहन, सार करिया कब्बर पहिने रहन। लइ गे पोकी पोका लइ गे, हे पोक लइ गे, लइ गे सार हमार चोरी कइ के। अरे दादा, दादा, चोरा ससुर बसा है सार, हमसे का दादा पानी पीबा का? हम सोचे भैया अच्छा लड़का होए, तनी से बेहवारी कोई ही। लइ सार, सार ससुर कलकत्ता वाले, अब जा अबकिली का ससुर टोना लगाए तोरे हम अबकिली का ऊपर चल। लइ गे ससुर कौनी के लइ सार पता ही नाहीं पवा। आए दादा, दादा, ए, पोकी ले ले, का आप बोली पोकी पोका चली। कुछ पैसवा जुहान बाटे, होइ जा भाई, हम चली भाड़ा किराया। अब भाई ऐसे धंधा ना करबे, तो अगर हमका सरबतौ दे दे पियावे ला, तबो न पीबे। अपन पोकी पोका ना छोड़ा कर। अरे दादा, दादा, कौने कटी जाए भाई, अरे दादा, दादा, ए गाँव वाले हो।